आपने लाल जी लहरी के साथ कितने दिनों तक हारमोनियम बजाया? हम लाल जी लहरी के साथ में बहुत दिन से बजाते थे। अच्छा। बीच बीच में छोड़ देते थे। हाँ, हाँ, हाँ। और अब हमारे साथ में कई कलाकार मिलते थे मेरे, जी। निजी नहीं बजा पाता है। अच्छा। फिर बाद में फिर निजी इनके साथ बजाया। हाँ, हाँ, हाँ। बहुत दिन से जब हम लोग टेम्पू से जाते थे बिरहा गाने, अच्छा। साइकिल से जाते थे, हाँ, हाँ, हाँ। लाल जी लहरी के साथ। हाँ। उनकी कुछ खूबियाँ बताइए जिसके कारण वो अन्य कलाकारों पर हावी हो जाते थे। देखिए, उसमें ऐसा कलाकार थे, हाँ। कि मंच के ऊपर किसी को नहीं छोड़ते थे। अच्छा। जवाब सवाल किसी भी हो, हाँ। ना किसी से डरना। अच्छा। कोई कलाकार से हो, चाहे विजय लाल हो, चाहे ओम प्रकाश बक्सर को हो, हाँ। चाहे कोई भी हो, हाँ। इंडिया कोई कलाकार आए, अच्छा। लेकिन इतने हिम्मत से गाते थे, हाँ। उसको कोई समझ नहीं सकता था। अच्छा। अब गीत कहाँ जवाब, बरजस्ता के इतने माहिर थे, हाँ। कि चाहे जितनी गीत गाइए, हाँ। बैठे बैठे तुरंते जवाब देते थे। वो सुना फटका उटका बहुत गाते थे। अगर अगला आदमी फटका बोल दिया, कोई आदमी, हाँ। आदमी की टेह लग गई, हाँ। तो अगर फटका अगली लेडीज बोली तो अगली आदमी ना गाएगा। हाँ, हाँ, हाँ। तो फिर फटका फिर बहुत जबरदस्त माहिर थे। हाँ। हाँ, फटका तो जबरदस्त था उनका, हाँ। कि कोई बर्दाश्त नहीं कर सकता था। बिरहा था लाल जी लहरी हैदर अली का, हाँ। पीएसी वाले हमको पेशाब कराने लिया गए थे, हाँ। बाहर, ओकरे बाद ले जाके मंच पे जैसे कोनो मंत्री के लिया जाए, बैठावे, वैसे हमका पहुँचाए रहे। हाँ। तो बिरहा पहले था, हाँ। तब महाभारत होत रहा बिरहा में, अच्छा। पब्लिक सुनती थी, हाँ। बिरहा। हाँ। अब पब्लिक, अब गाना गाना से कटत रहा, हाँ, हाँ, हाँ। गाना के जवाब गाना से होत रहा। हाँ। पहले की बात, हाँ। लेकिन अब गाना के जवाब में अब खाली भोजपुरी गाना जा है। हाँ, सही कहा। गाना मटकाए वाला गाना है। लाल जी मुकाबले में ज्यादातर 20 के पड़े? भाई देखिए, 20 तो दोनों जने बराबर ही रहे। अच्छा। लेकिन कुछ में कुछ आगे हो रहा है, कुछ में कुछ आगे रहा है। हाँ, हर आदमी के अलग लेकिन अलग गीत में, हाँ। लाल जी लहरी के जवाब हैदर मियाँ भी घबरात रहे। अच्छा। इतना घबराए कि भैया दरबंदी से गा देगा तो हम का गाऊ? हाँ, हाँ। अच्छा। उसने ऐसे घबरात रहा, हाँ। कि अधर बंदिश गाए ना कि हम फिर गड़बड़। फंसे। हाँ, हाँ। ये बड़े हैदर मियाँ भी कोई चीज में अच्छे थे और कोई चीज में लाल जी लहरी भी। बहुत बढ़िया आपके, मतलब, ये एकदम ईमानदारी के आंकड़ा। ईमानदारी की बात हम आपसे बताएं। हाँ। लाल जी लहरी के बिरहा कितना जबरदस्त आदमी था कि, हाँ। बनारस का कोई भी कलाकार अगर इनसे कार्यक्रम हो जाता है, हाँ। तो वहां से मनाता है, "कौनो सूरत गंगा माई आज पार करे हमार रात।" कौने मनई बिरहा लाल जैसा भी रही, गायक था, हाँ। कि उसने कैसे बिरहा हो जाए, हाँ। वो का हवा समझत रहा कि हवा आ गया। हाँ, हाँ। आज जहाँ जितना बड़ा गायक आ जाए। हाँ। ओम प्रकाश बक्सर से हुआ, विजयलाल से हुआ, अनीता राज से हुआ, अच्छा। जितने बनारस के सुपरस्टार हीरालाल से हुआ, अच्छा। परशुराम, राम जन्म टोपी वाले से, हाँ। कितने कितने का हम बताई। बुल्लू? बुल्लू से भी उसका कार्यक्रम हुआ, लाल जी से हुआ। अच्छा। और मंगल कवि? अरे मंगल कवि तीन चार नाई भा। अच्छा। कहियो नाई भा, एक नाई तोड़ा। हाँ। रामदेव से हुआ। अच्छा। रामदेव टाटा पे। लाल जी लहरी के धुन बहुत प्रसिद्ध रही, लोग गांव गांव में गावे कि लाल जी के तर्ज आए। लाल जी लहरी के तर्ज बहुत सुपर थी। हाँ। अरे गोरिया हो, गोरिया हो, बिजुलिया कहवा गिरी। हाँ। और चीज था फटका में। हाँ। एक गीत उनकी थी, गोरे गोरे गाल ओठवा पे ओठलाली, हाँ। अरे केहू का साली, केहू का घरवाली। केहू का हाँसे से करे बवाल, दादा हो, माल चकाचक। वाह, गीत उनकी थी। जैसे हिजड़ा लोग गाते थे, हाँ, हाँ, हाँ। उनकी भी गीत गाते थे वो। अच्छा। अरे बदनाम हो काजरवा, बदनाम हो काजरवा, बदनाम हो काजरवा, बदनाम हो। गाड़िया के सुपेले रोए, गाड़ी ललवा, बसवा से सुपेले लोहार। हाँ, हाँ, ऐसे भीड़ है के चोलिया ते रोवे कैसे बनिया, कैसे चली रोजगार बदनाम। ऐसे सुन के ढेर गीत थी। हाँ, हाँ, हाँ। मित्रों, नमस्कार। अवधी लोक मीमांसा पर आपका स्वागत है। आज लोक बतकही की अगली कड़ी में एक बहुत ही महत्वपूर्ण व्यक्ति, महत्वपूर्ण इस मायने में कि इस इलाहाबाद या पूरे प्रदेश कहिए या देश के भर के जो बहुत महान बिरहा गायक जो आज हमारे बीच नहीं है, लालजी लहरी, उनके साथ करीब 40 साल तक हारमोनियम वादन किया और लाल जी लहरी के बारे में बहुत कुछ जानते हैं और एक पारिवारिक सदस्य जैसा हो जाएगा जो आदमी 40 साल तक जो साथ करेगा। अवधी लोक मीमांसा का लक्ष्य है, उसका उद्देश्य यही है कि बड़े बड़े गायकों को और जो आज हैं और जो नहीं भी हैं, उन सबको अपने मंच पर ले आना और आप लोगों को जानकारी दिलवाना उनके बारे में, ये अवधी लोक मीमांसा का काम है। तो इसी उद्देश्य के लेकर अवधी लोक मीमांसा पर हमने एक अवधी लोक बतकही का कार्यक्रम शुरू किया और उसी कड़ी में आज हम वही हारमोनियम वादक लालजी लहरी के राज अवधेश उर्फ कल्लू मास्टर, जो आजकल हमारे यहाँ के बदरा के बहुत अच्छे कवि, गायक, लालजी के लहरी के शिष्य फूलचंद फिरंगी के साथ वादन करते हैं। तो आज राज अवधेश उर्फ कल्लू मास्टर हमारे मंच पर आए हैं। सबसे पहले हम उनको अभिवादन करते हैं, धन्यवाद देते हैं। तो आप यह बताइए मास्टर कि आपने लालजी लहरी के साथ कितने दिनों तक हारमोनियम बजाया? हम लालजी लहरी के साथ से बहुत दिन से बजाते थे। अच्छा। बीच बीच में छोड़ देते थे। हाँ, हाँ, हाँ। और अब हमारे साथ में कई कलाकार मिलते थे मेरे, जी। निजी नहीं बजा पाता है। अच्छा। फिर बाद में फिर निजी इनके साथ बजाया। हाँ, हाँ, हाँ। बहुत दिन से जब हम लोग टेम्पू से जाते थे बिरहा गाने, अच्छा। साइकिल से जाते थे, हाँ, हाँ, हाँ। लालजी लहरी के साथ थे, हाँ। तब से इनके साथ ही बजाता था। अच्छा, यानी साइकिल से बिरहा? साइकिल से। अच्छा। हाँ, अब बड़ी बड़ी दंगल, हाँ। बहुत बड़ी बड़ी दंगल। अच्छा। लालजी लहरी के साथ से यहाँ से नहीं, फैजाबाद के आगे तक टेम्पू से जाते थे गायक। अच्छा, अच्छा। तो प्रतापगढ़ में रहते थे। हाँ। एक रहेन यादव, उनका कमरा था, उसी कमरे में हम लोग अच्छा। डिटेन करते थे। अच्छा। रुकते थे। हाँ, हाँ, हाँ। तो लाल जी के साथ आपने इतना दिन हारमोनियम बजाया, तो लाल जी के बारे में तो पूरी दुनिया जानती है कि लाल जी कैसे अरे, वो तो दुनिया जानती है। आप उनके नजदीक रहे, तो उनकी कुछ खूबियां बताइए जिसके कारण वो अन्य कलाकारों पर हावी हो जाते थे। देखिए, उसने ऐसा कलाकार थे हाँ। कि मंच के ऊपर किसी को नहीं छोड़ते थे। अच्छा। जवाब सवाल किसी भी हो, हाँ। ना किसी से डरना। अच्छा। कोई कलाकार से हो, चाहे विजय लाल हो, चाहे ओम प्रकाश बक्सर को हो, हाँ। चाहे कोई भी हो, हाँ। इंडिया कोई कलाकार आए, अच्छा। लेकिन इतने हिम्मत से गाते थे, हाँ। उसको कोई समझ नहीं सकता था। अच्छा। अब गीत कहाँ जवाब, बर्जस्ता के इतने माहिर थे, हाँ। कि चाहे जितनी गीत गाइए, हाँ। बैठे बैठे तुरंते जवाब देते थे। हाँ। अच्छा। गाना के जवाब तुरंत। हाँ। और हमसे बताए थे, हाँ। लाल जी बताए थे गुरु, हाँ। कि मास्टर हम 115 बिरहा याद करे हैं, खोपड़ी में भरा है। 115 बिरहा? 115 बिरहा। क्या बात है। उनको बिरहा कौन लिखता था? बिरहा लिखने की बात अलग है, गुरु मांगने की बात अलग है। हाँ। दयाराम गुरु थे, अच्छा। उनसे कुछ गीत लिए थे। अच्छा। और बिरहा खुदे से हम बनाते थे। बनाते थे। हाँ। बर्जस्ता तक तेज थी, हाँ। आप कोई चीज गाइए, तुरंते जवाब देते थे। अच्छा। इतना खोपड़ी थी। हाँ। चाहे कोई भी कलाकार जब गाए, हाँ। तुरंत जवाब तत्काल। अच्छा, एक चीज और है लाल जी के बारे में, वो सुना फटका उटका बहुत गाते थे। भाई देखिए, हाँ। ऐसा है, हाँ। फटका गीत गाया जाता है। हाँ। अगर अगला आदमी फटका बोल दिया, कोई आदमी, हाँ। आदमी की चिढ़ लग गई, हाँ। तो अगर फटका अगली लेडीज बोली तो अगली आदमी ना गाएगा। हाँ, हाँ, हाँ। तो फिर फटका फिर बहुत जबरदस्त माहिर थे। हाँ। हाँ, फटका तो जबरदस्त था उनका, हाँ। कि कोई बर्दाश्त नहीं कर सकता था। अच्छा। और वह ओकर उत्तर बताई देहीं। हाँ, उसका उत्तर ही बताएंगे। हाँ, हाँ, हाँ। और फटका का माहिर बहुत तेज थे। अगर फटका बोले नहीं, फिर फटका के जवाब तुरंत चार छह नहीं, 10 तो सामने गिर जाई। अच्छा, अरे तो एक जमाना रहा कि हैदर अली के साथ उनका बहुत बड़ा कंपटीशन रहा। हाँ जी। इतना कंपटीशन कि जैसे युद्ध हो जाए। हिंदुस्तान पाकिस्तान की लड़ाई जैसे लड़ाई हो जाए, हाँ। अगर लाल जी लहरी का बिरहा हो गया और हैदर मियाँ का हो गया, तो समझ लीजिए कि हिंदुस्तान पाकिस्तान जैसे लड़ाई हुई जात। अब पब्लिक इतनी था बेथा नहीं रहती, कहाँ हरन से मनई आदमी सुनता था बिरहा। अच्छा। पहले पीएसी लगी रही थी, कर्मा बाजार में बिरहा था लाल जी लहरी हैदर अली का। पीएसी वाले हमको पेशाब कराने लिया गए थे बाहर, ओकरे बाद ले जाके मंच पे जैसे कोनो मंत्री के लिया जाए, बैठावे, वैसे हमका पहुँचाए रहे। तब बिरहा पहले था, तब महाभारत होत रहा बिरहा में। अच्छा। पब्लिक सुनती थी बिरहा। अब पब्लिक गाना गाना से कटत रहा, गाना के जवाब गाना से होत रहा। पहले की बात, लेकिन अब गाना के जवाब में अब खाली भोजपुरी गाना जा है। हाँ, सही कहा। गान मटकाए वाला गाना है। हाँ, हाँ, नहीं, सही। तो दोनों जने के मुकाबला में, हैदर अली और लाल जी के मुकाबले में, ज्यादातर 20 के पड़े? भाई देखिए, 20 तो दोनों जने बराबर ही रहे। अच्छा। लेकिन कुछ में कुछ आगे और रहे, कुछ में कुछ आगे रहे। हाँ, हर आदमी के अलग लेकिन गीत में लाल जी लहरी के जवाब हैदर मियाँ भी घबरात रहे। अच्छा। इतना घबराए कि भाई अधरबंदी से गा देगा तो हम का गाऊँ? हाँ, हाँ, अच्छा। उसने ऐसे घबरात रहा कि अधरबंदी से गाए नहीं कि हम फिर गड़बड़ हो फंसे। हाँ, हाँ, हाँ। ये बड़े हैदर मियाँ भी कोई चीज में अच्छे थे और कोई चीज में लाल जी लहरी भी। बहुत बढ़िया है आपके, मतलब ये एकदम ईमानदारी के आंकड़ा। ईमानदारी, हाँ। हाँ, तो अच्छा फिर अब एक बात हम आपसे बताएं। हाँ। लाल जी लहरी के बिरहा कितना जबरदस्त आदमी था कि बनारस का कोई भी कलाकार अगर इनसे कार्यक्रम हो जाता है, तो वहां से मनाता है, "कोनो सूरत गंगा माई आज पार करे हमार रात।" कौने मनई से बिरहा होइ गया है। हाँ, हाँ, हाँ। ये बात। वो मनावत रहे, कोनो रात पूरा होइ जाए। हाँ। अब रात भर कुछ बोले ना, हाँ। बड़ा तनिका बोले तो तुरंते चटाके काम होता है। हाँ। उनका फिर जवाब, उनका इतना फिर रात भर धोवे इनका बा। एकदम नाक की तरह फनफनाए जाते थे। किसी के मंच पे आज तक, मैं आपसे बता रहा हूँ, किसी कलाकार को मंच पे कभी नहीं छोड़ा है। हाँ। अगर तनिक रह गया, जैसे बर्रवा महा ढेला मार दिया, हाँ, हाँ, हाँ। तो बर्रवा कम से पच्चीसन से कटी। हाँ, हाँ। तो ऐसे आदमी वो था कलाकार कि अगर हमका ढेला मार्या, हाँ। तो समझ ला कि तोहरे मूड़े कपार पे चढ़े। हाँ। वैसे कलाकार था, किसी को छोड़ा नहीं आता। तो और कौनो लाल जी के साथ के आप रहे, कोई और ऐसा घटना बतावें, चाहे हैदर के मुकाबले में हो या और किसी भी रहिया के मुकाबले में हो। भाई, घटना तो बहुत बड़ी हुई जात है। अच्छा। आपसे घटना के बाद तो हमारा ऐसा होत है, हाँ। इतनी जबरदस्त भीड़ थी। हाँ। एक दाईं राजा भैया कार्यक्रम कुंडा में हुआ था। हाँ। दरोगा जी कराए थे। हाँ। घटना हुआ बताइए आपका। हाँ। मंच के ऊपर, हाँ। कम से कम 8 फुट के ऊपर मंच लगा था। अच्छा। 8 फुट के ऊपर मंच लगा था, सीढ़ी से हम लोग चढ़े थे। हाँ। और मंच टूट गया। हाँ। इतनी जबरदस्त भीड़ थी, हाँ। कि हैदर मियाँ फार बजावत थे, हैदर हाथे फार छूट के ड्योढ़ी वाले के एपर गिर गया, ये घुसुर गया रहा। अरे राम। ये घटना हुआ कर रही। हाँ, हाँ। अब तो पब्लिक तो पूरा बिरहा लाला जी के साथ था वहाँ? लाल जी सब था। अच्छा। और इतनी जबरदस्त भीड़ थी, फिर बाद में हल्ला भा, पूरा जनता इकट्ठा हुई गई, हाँ। फिर मंच नीचे लाग। अच्छा। नीचे ला, फिर कार्यक्रम हुआ, कहा, "यार, तो पर टांग दे, हम कबे मारे के लगा है।" हाँ, हाँ, हाँ। तो कार्यक्रम घटना तो बहुत जगह होत, बहुत जगह मंच टूट जात, बहुत जगह लोड ज्यादा हो जात है, हाँ, हाँ, हाँ। तब भी टूट जात है, हाँ। ओरी नहीं होत है, वैसे टूट जात है, हाँ, हाँ। ले सरा सरा लगाई देहन। तो ई कोनो घटना ना होई। हाँ, हाँ, एक उदाहरण आटे, ई घटना ना होई। घटना तो ऐसा आटे जैसे का कहत, बेचन गए थे गाने के लिए, हाँ। एक्सीडेंट हो गया था, हाँ। बेचारे खत्म हो गए। खत्म हो गए। बीच में अच्छा कलाकार जल्दी होगा नहीं। अच्छा। जो देवी गीत उसने गा दिया, आज तक मित्रों में कोई पैदा नहीं है गाने वाला। बेचन से भी लाल जी के बिरहा हो चुका है? हाँ, हाँ। अच्छा। बहुत भाई, एक नहीं, नहीं। हाँ। हाँ, बेचन भी खराब हो जात रहे। अरे। हाँ, उन्हों चोरी करत रहे। ये ऐसा मनई यार। हाँ। तो लाल जैसा बिरही गायक था कि उसने कैसे बिरहा हो जाए, वो का हवा समझत रहा कि हवा आ गया। हाँ, हाँ। आज जहाँ जितना बड़ा गायक आ जाए। हाँ। ओम प्रकाश बक्सर से हुआ, विजयलाल से हुआ, अनीता राज से हुआ, अच्छा। जितने बनारस के सुपरस्टार हीरालाल से हुआ, अच्छा। परशुराम राम जन्म टोपी वाले से, हाँ। कितने कितने का हम बताई। बुल्लू? बुल्लू से भी उसका कार्यक्रम हुआ, लाल जी से हुआ। अच्छा। और मंगल कवि? अरे मंगल कवि तीन चार नाई भा। अच्छा। कहियो नाई भा, एक नाई तोला। हाँ, हाँ, हाँ। रामदेव हुआ। अच्छा। रामदेव टाटा पे। अच्छा। मेला मतलब फाफा? फाफा मऊ। अच्छा। रामदेव लाल जी लहरी का हुआ था। हाँ, हाँ, हाँ। तब हमने नहीं बजात रहे, विद्या मास्टर राम सुमेर बजाते थे। अच्छा, अच्छा, अच्छा। लाल जी लहरी के धुन बहुत प्रसिद्ध रही, लोग गाँव गाँव में गावे कि लाल जी के तर्ज आए, तो ऐसा कोई तर्ज आपके पास है याद? अरे लाल जी की तो ढेर तर्ज ये है, गावत गावत में कम से कम तो 3 घंटा लागी। हाँ, एक दो ठो, हाँ। लाल जी लहरी के तर्ज बहुत सुपर थी। हाँ। कि एक गीत थी, गोरिया हो बिजुलिया कहवा गिरी। अरे गोरिया हो, गोरिया हो बिजुलिया कहवा गिरी। गोरिया हो, गोरिया हो बिजुलिया कहवा गिरी। और चीज था फटका में। हाँ। एक गीत उनकी थी, गोरे गोरे गाल ओठवा पे ओठलाली, हाँ। अरे केहू का साली, केहू का घरवाली। केहू का हंस हंस के करे बवाल, दादा हो माल चकाचक बा। हाँ। ये भी उनकी थी। अच्छा। एक गीत उनकी थी, जैसे हिजड़ा लोग गाते थे, हाँ, हाँ, हाँ। उनकी भी गीत गाते थे वो। अच्छा। अरे बदनाम हो काजरवा, बदनाम हो काजरवा, बदनाम हो काजरवा, बदनाम हो। बहुत बढ़िया मास्टर। गाड़िया से छूटेले लोहे, गाड़ी ललवा, बसवा से छूटेले लोहार। हाँ, हाँ, ऐसे ढील होइ गे चोलिया ते रोवत के सबनिया, कैसे चली रोजगार बदनाम। ऐसे सुन के ढेर गीत थी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ये बतावें, हैदर अली से कंपटीशन तो भारत पाकिस्तान जैसे रहा, जी। लेकिन असली जिंदगी में सुनी थी मित्रता बहुत बढ़िया रही। बहुत थी। हाँ। कि आखिरी समय में लाल जी के, हैदर अली के आखिरी समय में वो बड़ा प्रेम दोनों जने के बढ़ गया रहा। देखिए, मरने के बाद हैदर मियाँ के मरने जोड़ी तो ठीक थी, हाँ। लेकिन मंच पे हिंदुस्तान पाकिस्तान की लड़ाई थी। हाँ, हाँ। मंच पे वो अपने पे थे, वो अपने पे थे। मंच पे किसी किसी को नहीं छोड़ता था। लेकिन खाली उतर पे दोस्ती तो परिवार, कलाकार का परिवार है। हाँ। तो उसने गीत जो है मरने के बाद, हाँ। लाल जी लहरी एक ऐसी गीत गाया है, हाँ। कहाँ गया मेरे हैदर जोड़ीदार, जमाना रोता है। हाँ। हाँ, कहाँ गया? रोवत बा। अच्छा, अच्छा। ते हैदर लाल जी लहरी बना के गाया थे, यूट्यूब पे आप देखेंगे। हाँ, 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 हाँ। तो ये गीत लाल जी लहरी ने गाया। अच्छा। दुनिया जान रहे लाल जी कैसे थे, अच्छा। हैदर मियाँ कैसे थे, हाँ। राम कैलाश कैसे थे, लेकिन पूर्वांचल के लोग जान के बूड़ जात रहे हैं। हाँ। उधर चलाई तो इधर बूड़ जावे, हाँ। रास्ता में कि अरे बाप रे, हम कौने से बिरहा गावे चलते हैं। हाँ। थर्रात रहेन, कांपत रहेन सारी रात, हार्ट अटैक, मतलब सारे बीमार न होइ जाए। हाँ। बिरहा उनसे होता था, हाँ। तो रास्ता में मनावत रहेन कि कोनो सूरत भगवान सरस्वती राधे का पार होइ जाए, पैसा लेके चला जाए। हाँ। ऐसा झगड़े बिरहा होता है। अच्छा, जवन एक बार झूसी में भवा रहा, ये सन 84-85 लगभग रहा होई। हैदर लाल जी से। हैदर लाल जी को हमें आप बजाए रहे कि दूसरा? नहीं, हम तो नहीं थे। अच्छा, हमें दूसरा। उसमें राम सुमेर थे। अच्छा। वो नाहीं, भंवरा भगत रहेन। भंवरा भगत है। मास्टर, आप हमारे मंच पर आए, हमारे दर्शकों को बड़ी अच्छी जानकारी दी लाल जी के बारे में। आपको बहुत बहुत धन्यवाद।